हेलो फ्रेंड्स, आप सबसे नमस्ते। हमरे चैनल में आपके बहुत बहुत स्वागत है। आज हम परवल के सब्जी बनावे वाली ही। हम अपने छते पर से परवल तोड़ लाई। हमारे परवल के पेड़ लगाई, देखा अइसन परवल के पेड़ होत है। अब हम जो है सब्जी बनावे चलत ही। परवल के धुल के हम दुई भाग में काट के रख दे रहे हैं। तेल हम गरम कइले ही, तेल ज़्यादा मात्रा में ले ही, लगभग 2 चम्मच हम तेल ले ही। अब ओमा हम प्याज का बहुत बड़े बड़े टुकड़ा में काट के रखे हैं, ओका फ्राई कइ लेबे। जैसे पनीर दो प्याजा में फ्राई करी थे, वैसे प्याज का भून के निकाल लेब बढ़िया सा, तनिक पाक जाए, एकदम न पकाउब, जैसे क्रंचीपन एकर बना रहा है। यह हम निकाल ले ही। अब हम परवल का जौन दुई भाग में काट के रखे रहे, देख ले, एकदम बड़े बड़े टुकड़ा में काट के रखे रहे हैं, ओका यही तेल में ऐड कर देबे। आलू हम एमा नहीं ऐड करे ही, बिना आलू वाली सब्जी आ परवल के, लेकिन बहुत ही टेस्टी सब्जी बने, बहुत ही अच्छा लागे आप सबन का। परवल का हम एकदम गोल्डन होने तक फ्राई करब, जब तक बढ़िया सुनहरा दिखाए लागे ऊपर। देखा, एक क्रंचीनेस आइ गया ही ओमा। अब एका हम निकाल लेब बाहर और तेले में हम मसाला ऐड करब, वही तेले में जौन हमारे तेल बचा है कढ़ाई में। आधा चम्मच हींग ले ही और 1 चम्मच जीरा ले ही, बचे हुए तेल में डाल देते ही और एका अब तइके भून लेबे। अब हम लहसुन और हरी मिर्च का कूट के रखे रहे हैं, ओका डाल देते ही। इहू का बढ़िया सा भून लेबे, जैसे एकर स्वाद बढ़िया आवे, नहीं तो कच्चा कच्चा लहसुन लागे। जब लहसुन और हरी मिर्च थोड़ा सा भुन जाए, फिर एमा हम ऐड कर देबे प्याज। प्याज हम दुई ठी पीस के रखे ही, एक ठी काटे रहे, दुई ठी पीसे ही। प्याजो का बढ़िया से भूनब, मसाला जिया एकदम बढ़िया सा सुन्हाए। अब हम कुछ सूखा मसाला ले ही, 1 चम्मच किचन किंग पाउडर ले ही, आधा चम्मच छोला मसाला, आधा चम्मच गरम मसाला, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर, आधा चम्मच हल्दी पाउडर। सबका भिगोए देबे। भिगोए के बाद जौन सब्जी बनत है, बहुत ही टेस्टी मसाला लागत है, सब्जी लागत है। मसाला हमेशा सब्जी में भिगोए के डाले तो ओके अलगे टेस्ट आत है। हमारे प्याज एकदम बढ़िया पक गया है, मसाला के हम भिगो के रख दे ही। अब हम चार टमाटर पीस के रखे रहे, ओका डाल दे ही। टमाटर का भी अच्छी तरह प्याज में भून लेबे, लगभग 1-2 मिनट, जिया टमाटर लागे लागे कि हाँ भुन गया है। तब एमा उहे मसाला जौन भिगो के रखे ही, उही के डाल देबे। देखा, हमारा टमाटर बड़ पक गया है और जो मसाला भिगो के हम रखे रहे हैं, ओका हम डाल दे ही। अब इहू का बढ़िया से भुनब। इतनी देर मसाला भुने में लागे, उतनी देर सब्जी बने लागे। पके में तो सब्जी एकदम जल्दी पक जात है, 1-2 मिनट में पक जात है, बस मसाला भुने में यह टाइम लागे। बढ़िया सा मसाला का भून ले, पाके दें बढ़िया सा धीमी आँच पे, ना बहुत तेज आँच रहे, ना बहुत कम रहे, एकदम मीडियम रहे। देखा, मसाला पाकत दिखात है आप सबका, चाहे देखा पकावे, चाहे ऐसे पकाए लें। अब हम मसाला में हम जौन है, जौन भून के रखे रहे परवल और प्याज, ओका डाल दे ही। 2 मिनट एका डाले के बाद एका पकाए लेबे ही मसाला के साथे। जब 2 मिनट होइ जाए, ऐसे का होए, सारा मसाला जौन है, ई सब्जी सोख ले। जब 2 मिनट होइ जाए, फिर एमा हम डाल देब पानी। चाहे तो आप गरम पानी डालें, जल्दी बन जाए, अगर ठंडा पानी डालें तो तनिक ज़्यादा समय लागे, एक आध मिनट। देखा, मसाला और परवल अच्छी तरह पक गा है। अब एमा डाल देते ही पानी। पानी डाले के बाद नमक डाल दें और एका फिर ढक के पकावे का है हमका। पानी अपने हिसाब से आप डालें, अगर गाढ़ा पसंद है तो कम पानी डालें, रोटी के साथे खाए का, चावल के साथे खाए का तो तनी पानी ज़्यादा कर दें। नमक डाल दें और एका ढक दें 2 मिनट के लिए। बस सब्जी हमारा बन गया है। 2 मिनट बाद एका खोल के देखें, सब्जी बहुत बढ़िया देखा पाकत है, एकदम बलकत है। अब एमा धनिया के पत्ता आप डाल दें ऊपर से। ई सब्जी आपको बहुत ही टेस्टी लागे, आप एका ट्राई करिहें। अगर चैनल पे नए हों तो हमरे चैनल का सपोर्ट जरूर करिहें। अपनी भाषा के बढ़ावे के लिए हम अवधी भाषा चैनल के प्रमोशन के लिए एका हम वीडियो बनावत ही। अगर हमरे चैनल पे नया हो, जरूर सब्सक्राइब जरूर कर दिहें और शेयर जरूर करिहें। सब्जी बहुत ही लाजवाब है और बहुत ही टेस्टी है। एका जरूर से जरूर ट्राई करिहें और लाइक जरूर कर दिहें हमरे चैनल का, अगर सब्जी अच्छी लागे तो। आप सबन से फिर से एक बार राम राम और वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।